मैंने ख्वाबों में बरसों तरासा जिसे, तुम वही संगमरमर की तस्वीर हो। तुम न समझो तुम्हारा मुकद्दर हूँ मैं, मैं समझता हूँ तुम मेरी तकदीर हो। तुम अगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त नगमे सुनाता रहूं। अरे सुखे, का करत ही दोस्त? मने अखिया फूट है, कनवा बहिर होइ गए है, देखात नाई है, सुनात नाई है? काहे गरमात ही बे? अबहीं तो गर्मियो नाई आवा भरपूर। देखही में खाली गर्मी है, लेकिन ठंड बड़ी जोर के लागत है। अरे देखात नाई है, बैठा है, गाना गावत रहन एतना बढ़िया। तोहरे यस पनौती इंसान यह आस पास नाई मिलिहैं। बना काम बिगड़ जाए के पहुँच जाओ तू तो। देख सुखवा, तैं अबहीं हम्मे जानत नाई है। 40 साल से जानित है तुहका, 45 साल उमर है हमार। अब अबहियों कहत हौ हम जानित नाई है तुहका। तैं 40 साल से हम्मे जानत है, लेकिन ई नाई जानत है कि कितना खतरनाक इंसान है हम। हम देखही में खाली नीक हयन। भगवान कसम दिन बन गए। इतना बढ़िया जोक तो आज तक हम सुनबे नाई किहन तोहरे मुँह से। मने कहा काव चाहत ही तैं? देखै में जितना नीक। भगवान कसम बताइत है ना, भैंस देख लिए तो खूंटा तूर के भाग जाए। अउ बात देखो, हम देखही में खाली नीक लागित है। ऐसा है सुखे, कुल बर्दाश्त है, लेकिन बेइज्जती नाई। इज्जत अब तोहरे बचिन कहाँ है, जवन थोर बहुत रहा, भौजाई लई डूबी। वनके आगे तोहार बोलिए नाई निकरत है। गांव और समाज मा हमसे ढेर इज्जत नाई है तोर, कान खोल के सुन लेतैं। हे भैया, बुरा न मानो, वैसे बुरा मान के करबो का? परधानी लड़ा रहो, 5 वोट पाए रहो और 11 वोट हम। बताओ, सम्मान तोहार ढेर है कि हमार? ऐसा है ना, जितना हल्के में लियत हो, उतना हल्का है नाई बनवारी। एक और जोक, 18.5 किलो वजन, और बतावत कवन मेर है, देखो, जैसा है 4-6 कुंटल के। अबकी हम इलेक्शन जीत के देखाइब। तू भौजी से जीती नहीं पौते, इलेक्शन काव जीत पइबो? ए ससुरा, तैं पंप मारत है का? तैं काव चाहत है? जाई घरे झगड़ा कैली का? झगड़ा करे के लिए दम चाही, उ तोहरे मा नाई है। सुखे, एक बात नोट कैलियो, ई दुश्मनी बहुत महंगी पड़ी तुहका। तोहार दोस्तिन कवन बहुत नीक है, वही दिन 5 रुपया लिहो दिहो नाई आज तक। मने 5 रुपया में धंसा जात हो? लिहे हव अपना अउ कहत हव हम्मे। मने यस जरा हो, 5 रुपया नाई है तोहरे? पाँचै 5 रुपया मांग मांग तो तू साइकिल खरीद लिहो। ई सीक्रेट एका कैसे पता चल गवा यार? मने तोहरे 5 रुपया से साइकिल खरीद लिहन का? 5-5 रुपया 1000 मनइन से मांगे तो केतना भवा? 5000। बस साइकिल I गवा 5000 में। देखो, अब बेइज्जती बहुत होन जात है हमार। का करी, थुअरे तुहे कौनो चीज पसंद ही नहीं आवत है। तोहार मौत हमरे हाथे लिखी है। एक दाईं ऐसे औरो तू हम्मे भभकी धमकी दिहे रहो, एसपी खिया रजिस्ट्री कई दिहे हन हम कि अगर हम्मे कौनो बात होई तो जिम्मेदार होइहैं बनवारी भैया। बहुतै हरामखोर है तैं, तोरे नफरत में भी प्यार है बनवारी भैया। बताओ, हियाँ जीव लिहे लियत है और बनवारी भैया कहत है। इहै तू कहत हो, जो डर गया सो मर गया। हम तो यार तुम्हें खाली डेरवावत रहेन। बहुत छोट करेजा है तोहार। अरे अब मजाक न करी। अरे भला यहू मेरवा क्यों मजाक करत है? अरे हंसी मजाक में यतनो बेइज्जत न कई दिया करो कि फिर इज्जत वापस आवे ना। संगत के कुछ असर तोरे ऊपर पड़े लाग है हमरन के। ई बताओ बनवारी भइया, का सेवा करें? हलो, गोड़वा दबाई दियो। अरे यार, एकदम बोकइ हौ का? हम चाय पानी के बात करित है। तब काउ फॉर्मेलिटी देखावत हौ, चाय पानी लउतेउ नाई? लावइ दीहे तब तो ना। किए? यह दे केउ बजाए हैं, चैन नाई है उनका। हे बनवारी भइया, रामलाल बनिया के फोन हुए, पैसा बाकी है न, वही खर्ची करत हैं, कहि दियो घरे नाई है। इहै, अब्बे झगड़ा होए लागी ना, तो कहबो पैसा उड़ाए देब जैसे पानी, और जेकर खाए लेबो दिए का नाव नाई लेबो। अरे जेतना कहित है वतनै करौ यार, ज्ञान ना बाँटो, ज्ञान के कमी नाई है हमरे। दिए क हुए तो पैसा दियो, ज्ञान नाई। जवन कहित है वतनै भर कहो, कहि दियो घरे नाई हयन। हेलो भइया, कहत हैं कि कहि दियो घरे नाई हयन। अरे ई का हो यार? यार अपने तो कहे है कि कहि दियो घरे नाई हयन। यही लिए हम कहित है, न तोहार दोस्ती नीक है न दुश्मनी। छुट्टी एक्कौ मनाई है, लई डारेउ ना। कहत रहेन भइया कि दुनिया से मजाक करो लेकिन हमसे नाई। बहुत हँसी आवत रहा न तुहका। अब बताओ हमार जोक कैसन लाग? आए रहे हैं हम अभी इसी वक्त। भगवान कसम, मारेंगे 20 लाठी, गिनेंगे पाँच। एक हफ्ते से फोन नहीं उठा रहे हैं और गोल गोल घुमा रहे हैं। लियत मा कहिहैं, जेकर लिहन तेकर दिहन, नहीं तोहार लिहे भागा जाइत है। और लेने के बाद तब गोल गोल घुमाएंगे। आवा सेठ, घरहीं हैं, कहूँ जाहियो नाई दियब हम, मोबाइलिया लिहे हन, जइहैं कहाँ? आइत है भइया बनवारी, लिहे रहेउ मोबाइल, दिहो ना उनका। अरे तू आवो यार, आइ गे ना मजा जोक मा, अब नाई हँसतेउ।